ए जी, तुमसे एक ठो बात कहे के रहा। बोलो भाग्यवान, कौन बात हो? ओ हम ई कहत रहन ना। हाँ, बताओ। कि हमरे मायके में तो जात हो, लेकिन वहाँ जाए झगड़ा उगड़ा ना करो, लड़ाई उड़ाई ना करो अपने सालन से। वो हमरे पापा के घर हो ना, यही नाते। अच्छा, और जौन ते रोज रोज हमरे घरा के महाभारत के कुरुक्षेत्र बनाए बाटे, ओकर का? ई हमरे पापा के घर नाहीं हो, महाभारत के कुरुक्षेत्र हो का? हम कुरुक्षेत्र बनाए हनी घरा के? हम कुरुक्षेत्र बनाए बाटी? उ तो तार मइये अइसन हिन, जौन हमेशा ऐसे हम्मे उकरल करालिन। जब देखो तब कौनो ना कौनो काम में कमी निकालत रहिए, कौनो ना कौनो काम में कमी निकालबे करिए। कब्बो सुबह उठे के संती, तो कब्बो हइसे, तो कब्बो वइसे, कब्बो ये काम करो, कब्बो वो काम करो, कब्बो बर्तन नाहीं मजान तो ये लिए, कब्बो खाना नाहीं बनल तुरंत तो वो लिए, नाश्ता तुरंत बनाओ, 70 मिनट के नाश्ता बनाओ। हम का का करी बताओ? तो महाभारत के कुरुक्षेत्र नाहीं बनी तो का बनी? सीधे से बता दी थे, हमरे नैहर में जाके अगर कुछ बोले लो ना तो बताई वही लागे तुम्हें। जा, ना जब तोरे नैहरे, का के लेबे रे, का के लेबे? ना जब, ना तोका लेके जाबो। अच्छा, तोरे इतना हिम्मत ते हम्मे नहीं लेके जाबे, आय? बताए थे तोका। एजी के मतलब ते का समझे रहे? एजी के मतलब हम तोका कहिला अबे गधा, समझे? वो तो 100 टका काम हो हमार कहे के। तो तोका का लगत है कि हम तोका जब कहिला सुनो जी तो तोका कुछ और कहिला, प्यार से कहिला? तोका भी हम कहिला कि सुना ते गधई, और का? मोट आई जातिन भैंस के, लेकिन होई गईन और आइन बताए। हम्मे कहाथिन अबे गधा, तहूँ तो गधी हो के ना, ते तो हमसे मोटे बाटे, मोटकी नहीं ते। हम्मे काहे मोटकी, हम्मे कहा थे मोटकी? हाँ तो, तोका नहीं कहब तो केका कहबे रे? तोर शॉर्टकट नाम मोटकी तो हो, भले भानुमति तोर नाम हो, ऐसन नाम, लेकिन तोका सब मोटका जिज्जी, मोटका जिज्जी कहाला, समझे? तो हमहू ऐसे कहिला। कौन कहाला रे, कौन कहाला? ओकर नाम बता तो, ओकर नाम बता, हम्मे तनी भर, ओका हम बताई होई लागे पटक वटक के उठा उठा के पटक। नाहीं बताइबे, जा, का कर लेबे, जा कर ले जौन करे को, समझे? नाहीं बताइबे कुछ हम, केहू के बारे में नाहीं बताइबे, चाहे जे कहा तोका चाहे जौन। सीधे साधे से बता दियो, नहीं तो तू ही जानबो और हम नाहीं जाने तो नहीं थन। नैहरे जाइए, बड़ा नैहरे जाए का। कौने लजवई जाबे? बहुत होशियार बनती ना, हमेशा नैहरे जाए का। हर 20 दिन पे नैहरवे तो तुहें जाए के रहत है। 20 दिन पे जाए थे रे, दहिजरा पूत, 20 दिन पे जाए था, 20 दिन पे जाइला। इतना दिन पे तो हमें तो लेके जा ले, एक एक सेकंडवा गिन तब न तोका पता चली तो कितना दिन में लेके जा ले। अच्छा, एक एक सेकंडवा गिनी? और तू जौन वहाँ रहलू, 15-15 दिन वहीं रह जालू, ओकर का है? अच्छा जी, हम वहीं रह जाइला, 15 दिन वहीं रहिला, 20 दिन पे जाइला, तो हम यानी यहाँ रहबे नहीं करीला, तो और कहीं मतलब तो ये हो ना कि हम यहाँ रहबे नहीं करीला। हमार गुजर बसर तो हमार माइकवे में होता ना, निकते तो हमरे ऊपर कोनो खर्च भी नहीं करत होबे। चल पैसा निकाल तू, चल पैसा निकाल। खर्चा? खर्चा नहीं होता, खर्चवा तो तू करवाई ले लू। 2000 के लिपस्टिक लगावलू, 100 रुपये के बिंदी लगावलू, 500 के बार बनवावलू, फेशियल करवावलू, हाई हाउ पता नहीं का का हिम पार्लरवा में करेली, मुँहा उहाँ बदल के भेज देलिन घरा। तो का करी अब आपन शकल पैकी कुल मेकअप ओकअप हटा दे तो डाइन लगबू डाइन। हम डाइन लागी थे रे तो का, हम डाइन लागी थे, हरामिया कुकुरा। का कहे? हरामिया कुकुरा कहे? ते हरामी कुतुइन, ते एक नंबर के कुतुइन बाटे, समझे? ते कुकुर, ते दहिजरा पूत, ते हाई, ते हाउ, ते कुल हेन तेन लालटेन ढेबड़ी कुल ते ओके, समझे? जा ना ले जा तोका, जा जौन तोका करे को कइ ले। सीधे से बतिया मान जाओ, नहीं तो फिर तू ही जानबो कि तहार कौन गति होई, ई समझ लियो। जैसे एक बार तहार कुटैया करे रहन ना कमरवा में बंद करके, वैसे मारब ही खींच के, तब पता चली तुम्हें। अरे बाप रे, एका कुल बतिया याद है का? अरे कहूँ फिर से ना हमें कुटैया कइ दे, नहीं तो हमार जौन पिठिया उठिया दर्द करत रहा इतना दिन तक, फिर से वैसे होई। इतना दिन तक मूड़ पिरान रहा, 15 दिन तक हम तो उठ ही नहीं पावत रहन, 2 दिन तक तो खटिया पे की नहीं उठ पावत रहन। टॉयलेट जाए के रहा तो फिर वही रोके रही, खानवे उनवे नहीं खाई। नहीं, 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 हमें लागत है एका लेके जाए के पड़ी माइकवा में। अरे वो तो हम तोसे मजाक करत रहन, तुहा कहाँ हम कुछ कहत रहन। चलो बिहान का करे, ई लागे लेके चल दी तुहा, लेकिन बहुत रात होइ गया है ना, चलो टीवी उवी देख लेवल जाए, बाद बिहान चलल जाई ना, लेके चलबे तुहा। ऐसे तो हम मजाक करत रहन, वो तो हम कह दीला कुछ ऐसे ना, हमरे बतिया के उगरल करो, समझियो? अच्छा बेटा जी, आ गए ना औकात पे। हाँ, हमें पता रहा, तू है कुटैये के नाते बाटे हो औकात में अपने। यही नाते पहले आए, पहले कुटाई करे के चाही अपने अपने मर्दन के, नहीं तो फिर ऐसे सताइए। हाँ, लेकिन हम उ नाहीं होखी और कोनो लड़की वैसे औरत नाहीं होखी जौन सही ले लीन। हम पहले कूट दीला ताकि फिर भविष्य में हमें उ मारे ना पावे। समझो कि नहीं समझो? और ये बतिया अपने खपड़िया में बैठा लो हमेशा कि अगर हमसे उकर उकर के चले ना आगे, समझो कि नहीं? नहीं तो वही लागे बरबर वही चले हमू। अच्छा जी, अब तू मान भी जाओ ना, चलो हमरे बिहान चलल जाई, अब गुस्सा उस्सा थूक देओ, ठीक है ना? ठीक है, हम मान गए, लेकिन हाँ, याद रखे तू अपन बतिया, समझला? सुनियो ना? हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। तो अब चलो टीवी देखल जाए। और हाँ, दर्शकों से, हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। तो फिर चलो टीवी देखल जाए और का, ओकरे बाद से जावल ही भी नहीं के, तैयारी वारी तो तहार होई गा होई। तो गाइस, कैसा लगा वीडियो, कमेंट करके जरूर बताएं, और आपके घर में कैसे लड़ाई होती है और कौन किसको मारता है, हमें जरूर बताएं कमेंट में। और वीडियो पसंद आए तो लाइक कर दें, और चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। बाय बाय, तो मिलते हैं अगले वीडियो में। Thank you so much watching for full video. Guys, ई मोटकी के बात जरूर सुन लियो, नहीं तो हमरे लेकिन तारो कुटैया कइ दी। इतना तेज कुटैया करे रही, हम बता नाहीं पाइबे कैसे हम उठ के उठत रहे, उठत रहे, खाना वाना कैसे खात रहे।